अरे का बे दखिना, मजा आवत है ना? ओह, ओह। आहा, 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 आहा। आ का बड़की जिज्जी, तू तो थकते नाही दादा, कब से नाचत हू। आ हम तो हाँफि गएन बड़की जिज्जी, अब हमसे नाही हुई, बहुत हुई गए। अरे हाँ तू बड़की जिज्जी, नहीं थकी जाबू। आ हमरे तो आवत आवत नाही है, हम ऐसे तीनी बार कूद दिया ना, अब हमरे बस के बात नाही है। अब रहाई दियो बड़की जिज्जी, तू तो दादा गावहुम तेज हो, नचहुम तेज हो, तहार जीव नाही कचात, माने क परी। अब तू हुआ है दखिना, हाँ? मने हो लियो, इतने दिन के बाद मौका मिला है नाचे का, डांस करे, तो तू मौका छोड़े वाली हम हुई जानत हो? मौका तो हम नहीं छोड़ी, चाहे जौन हुई जाए। देख लियो, इतना अच्छा लागत है, देखत हो, आरे बगले सब डांस करत है, कितना मजा आवत है। तोहरे लोग तो निहायते हो, हर चीजिए में तोहरे हार मान जाती, थकी जाती हो। हमरे नीक है, देखत हो, हम तो ना थकित है भैया। आई भागा बड़की जिज्जी, तहार गोड़ हुए कि हाथी गोड़ हुए, नहीं थकती हो। जैसे हाथी चला करती हो, वैसे तुहू नहीं थकती हो। बताओ, इतना घरे काम कइके आई है, इनका डांस नहीं बंद हुअत बाय। करती हूँ नहीं, मौका पा है, करो, का करबा हम, हमरे बस का नहीं भैया, अब हम जाइत बा, किनारे खड़ी हुआ। आ नाही हो ललका जिज्जी, किनारे जाबू तब बेइज्जती होइ जाई। आ देखत हो, सब इतना मनई डांस करत हइन, आ स्टेज पर हमरे खड़ा हई, आ हमरे उतरी जाब, ता सब कहिए ना मारो, कौनो अर्थ के नाई है, बड़ा बेइज्जती होइ जाई ललका जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, तू शुरू करे रहो, बंद न करियो। अब बंद कइ देबू ना बड़की जिज्जी, त हमरन के वह वाली कहानी होइ जाई कि गाँव के गंवारी हई। जैसा भाई सबे कहत ही ना, तो कहा सही होइ जाई। त बड़की जिज्जी सही ना हुए दियो, करे रहो, करे रहो। आ ललका जिज्जी उतरो ना, तू यूं कूदा करो थोड़ा बहुत, कम से कम ई तो रही स्टेज पर खड़ी तो है। आ उतर जाबू ना, त बड़ा भारी बेइज्जती होइ जाई बड़की जिज्जी। ना बड़की जिज्जी सही कही थे ना, ललका जिज्जी तो तू ही समझाओ, ये नहीं समझती हैं। का ललकी बउरान है ते? मने रोज डांस वांस करे के मौका मिलत है भला भाई। देखत हो? टिचुक, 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 आहा, आहा, टिचुक, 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 आहा, आहा, टिचुक, टिचुक। अब देख लियो बड़की जिज्जी, हमें परेशान ना करो। हमार अब थकी के गोड़ वोड़, हम नाई कह पाइब। खड़ी रही तो बा, तोहरन का इच्छा बा कि नीचवा ना जाई तो नाई जाब, ठीक है? ए, नहीं तो परेशान कइ देती ना, तो तोहरन के साथे आयन। आ जाने वही बड़की जिज्जी कि इतना देर तक तू क्लब में डांस करबू ना, तो हम आई तो आई तो ना तोहरे साथे। हम तो कहें चलो थोड़े बहुत होई जाई, वही मनोरंजन देख लिया जाई। आ तो तोहरे साथ तो उतरे नावे नहीं लेती हो, बड़की स्टेज का मालकिन बन गई है। कर, हमसे नहीं मतलब है। कर। आ हे ललका जिज्जी, तुहू निहायते हऊ, हैं? गुस्सही परा जात है कि खुश रहा जात है भला भाई। देखत हो, हमरे तो कूदहू नहीं आवत रहा, लेकिन देखो, सबके साथे कूदी तो बा थोड़ा बहुत। आओ, तू तो तिनका मुनका नाची लिया थी, तौने पहिया मारी के गुस्सही पड़त ही। आ बड़की जिज्जी देखत हो, बड़की जिज्जी त मार के उतारे है नकल। हे बड़की जिज्जी, तनी वो गाना वाला सुनाई दे तो। आ क्लबवा में चलत पर डांस गावे तो हम गाना सुनाई दे बड़की जिज्जी। आ तुम्हें बोले ना पसंद है मुझे बोलते हुए तुम। सुनाई दे बड़की जिज्जी, सुनाई दियो ना। सुनाई देती तो नहीं कह रहा बड़की जिज्जी। याने कह लियो भतार काटो का, एक ठो लीला और लगाए ही। यहाँ म्यूजिक बाजा तो डांस चलत बा, तो इनने मुझे बोले ना पसंद है गाना सुनी है। भतार काटो नहीं कह। अरे का भरे दखिनाही? लागत है तोका कल्लू बप्पा की याद आई के का? आ नाही बड़की जिज्जी, अरे गनवा हम्मे नीक लागत है तो कहन मौका मिला चौका मार दी। न तू बड़की जिज्जी निहायते हो। अच्छा चल सुन ले, सुनाई दी थे, सबका डांस करा दे, तोका गाना सुनाई थे। हमार भैया बहनी लोग तुम लोग सुन लिया, हमारे चैनल का सब्सक्राइब कर दियो, लाइक कमेंट शेयर कर दियो, ठीक है? तुझे बोलना पसंद है मुझे बोलते हुए तुम, तुम्हें हंसना पसंद है मुझे हंसते हुए तुम, बस इतना ही फर्क है तेरी मेरी पसंद में। मुझे तुम तो हो पसंद हो और तुम्हें पसंद हूँ मैं, तुमको बारिश पसंद है, मुझको बारिश में तुम, तुमको बारिश पसंद है, मुझको बारिश में तुम। तुम्हें बोलना पसंद है मुझे बोलते हुए तुम, तुम्हें हंसना पसंद है मुझे हंसते हुए तुम। अरे हमार बड़की जीजी बड़ा नीक, हमार जीव राख दियो। हाँ, बड़ा नीक लागत है गाना सुनम, बड़ा नीक लागत है बड़की जीजी, बड़ा नीक लागत है, सही बताई थे। हाँ बड़की जीजी, गनवा तो हमहू बहुत पसंद है। आज सुन लियो ना बड़की जीजी, तो इतना नीक लागत है कि मन कहत है कि दिना भर हम 10 दाईं सुना करी। अच्छा बड़की जीजी हो, अच्छा तू कैसे इतना नीक नीक गनवा याद कर लेती, हमरे तो याद ही नहीं हुए। दिमाग, दिमाग होए चाहिए, समझियो? सबके पास दिमाग थोड़ी होत है, हमरे पास है। हमार नाम का है जानती हो? मोटका, मोटका।